हमरे घर के एको मनई गते पता नहीं, पता नहीं कहाँ है। ये देखो, इनका नहीं पता है कि भैंस लगावे के टाइम होई गया। अरे का बतावे, बहुत तंग किया है घर भर। या देखो, हम यहाँ बैठे हन कि यहाँ भैंस लगवइहैं, ना मलकिन के पता, ना लड़कन के पता। वे कहूँ बैठी हुई हैं, गाँव मामला करत हुई हैं। तुरंता महारानी, चट्टा महारानी, दुरदुरिया, यही के कहूँ आइस मेहमानी लियत हुई हैं। और भैया लोगन के का पता है? हाँ, ये सब बगिया बगिया घूमे, आम बीने, आम खाए, और कोनो काम रहि गा है? या करम है, या घुमाई है घर भर। स्कूल खुले आज 3-4 दिन होइगा, लेकिन एक दिन स्कूल नहीं गया है लड़के। क्या आवत है? ए भैया, ए, रुको, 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 रुको। हाँ, चाचा। ई कौनो आम रास्ता ना है, मार धुधुआए जात हो। कहाँ से आए? कहाँ से आए? केकरे यहाँ जात हो भैया? कनौलाल चाचा के। केकरे है, केकरे है? कनौलाल चाचा के। ई का लाए हो बैगवा म भैया? बैगवा म का लाए हो? सामान भेजवाइन ना। अच्छा। हाँ। का पठाइन ही? बादाम, काजू, किशमिश। ओ रे दादा रे दादा। ए भैया, मिल गए हो, ई बताऊ, साथवे तुहूँ नौकरिया करत हो? हाँ। हे, पटीदार हमरे कहत हैं, कहत हैं, "भैया हमार हुआ बाबू।" तै हमका बताओ भैया कि कौन काम करत हैं? हे, हम राम राम वही से नाव न लियो। तै बताए दियो, दोनों टाइम ऐसे मूछ ऐंठ ऐंठ पटीदार हमरे खूब मूछ ऐंठत हैं। आ खूब ऐसा सीना चौड़ा कइ के निकरत है, "लड़कवा हमार बाबू है," तै हम जानी लेई बच्चा करत का है। फैक्ट्री में करी थे। ओ भैया, फैक्ट्री लायक लागत नाई हो, देखात नाई हो कि तू फैक्ट्री में रहत हो। का करत हो? सफाई करा जात है, खाना पानी सब वहीं में है। बड़ा नीक कंपनी है। रुपयवा कितना दिए थी भैया? 14,000 रुपया कमाई लीन जात है, खाना पानी वहीं में रहो। हे भैया, झूठ बोलत हो कि सही कहत हो? पटीदार हमरा जानत हो का कहत है, 30-उस हजार रुपया कमात है। ओ भैया, 30,000 वाला एको काम नाई दिखात है। हाँ, उनसे पहले हमार बियाड़ बोइगा, उनसे पहले हमार धान बैठे की तैयारी है, उनसे ज्यादा पशु हमरे द्वारा बांधा है, उनसे नीक खाइत है, उनसे नीक पहिरित है। हमसे कौनो चीज उनके बीस नाई दिखात है। हम कसके मान ले कि उनके हैं बड़े बड़ा रुपया आवत ही। यह का जान लियो बच्चा हमार, जतरा होए चाहिए उतरा मनई बतावे चाहिए, कुछ ज्यादा ही बतावे लागे पटीदार हमरे। तो जब ज्यादा बतावे लागे तो का जानते हो भैया, ज्यादा कोई हमरे सामने बोले लागे तो हमरे बर्दाश्त नाई होत है। हाँ, हमरा बर्दाश्त नाई होत है तो हम ओकर छानबीन करे लागेन, छानबीन करे लागेन। हम एक दुई चक्कर पता तो लगावा है हमरे गांव जवार के और हुआ मनई, लेकिन वो साफ बात नहीं बताइन। तूसे कुछ उम्मीद किए ना, हमरे द्वारे से निकरो रहा, बोलकार दिहन, लेकिन तुहू बात साफ नहीं बतायो है। हमका लागत है कि तुहरो बाप ऐसे बहकत है गांव कि लड़कवा हमार बहुत रुपया छापत है। हाँ, सब यक्के चट्टा बट्टा खाओ, साफ बात न बताइयो। एक बात बताऊ, कुछ खाहू पियम बढ़े आगे कि नाई? कुछ नशो पत्ती करत हो तू सबे मिलके हुआ कि नाई करत? नाही, नशा पत्ती नाही, बिल्कुल नाही। अरे तू नाई करत हो, वही करत है। कब्बो कब्बो तनी तनी। हाँ भैया हो, पूछो काहे, तीन चार चक्कर सुना है कि ब्याहू उनके द्वारे पाए रहा। तो हमार जानब जरूरी हो, हो सकत कोई हमसे यह पूछ ले कि लड़कवा बहिरे रहत है, पैसवा कमात है, अस तो नाई है नशा पत्ती करत हुए। कम से कम हम बतावे लायक रही कि भैया कौनो नशा अस नाई बचा है जौन नाई करत है। जाओ दियो जाए। हाँ बच्चा हमार, जाओ दियो जाए और कह दियो पैकेट खोले, पहले एक मुठा तूका चबुआवे, खाए के तई भर दे। एक लोटा पानी पियो, गर्मी मौसम है। हाँ, जाओ मुन्ना, जाओ, जाओ। ठीक है चाचा, पहले। अरे खूब जुग जुग जियो, खुश रहो। जाओ बच्चा।